अरे साइकिल के टूटल बा चयनवा, गिरेला मोर सजनवा, हे सखी, हे गिरेला मोर सजनवा, हे सखी, गिरेला मोर सजनवा, हे सखी, साइकिल के टूटल बा चयनवा, गिरेला मोर सजनवा, हे सखी। हे, दैतर बहू के अभी एक्को कोहड़ा न फरत न फुलात हो। सोचे रहन चलब एक ठू मांगम मंगनी तरकारी कत्ती। सुलन ठीक है, आग लग है, जरी है, अभी इनका फरत न फुलात है। हे ससुरे में होती तो झट से उठौती, नैहर में बाबू का सरमिया, गिरेला मोर सजनवा, हे सखी। गोदना गोदाइ लेव, गोदना, गोदना गोदाइ लेव, गोदना, गोदना गोदाइ लेव हो, जैसन कहबो तैसन गोदब, जहाँ जहाँ कहबो तहाँ तहाँ गोदब पूरे दहिया। का हो भैया, अब के जमाना में सब टैटू बनवावत है, देही भर मा तू गोदना गोदया हो। अरे हे आजी, तू बूढ़ पुरनिया होई के का टैटू के चक्कर मा परी हो? तुहा तो सुनते खुश होइ जाए कहा कि चलो हमरे लोग के जमाना के चीज गोदना गोदे के तो है। हमरे घर मा पुश्तैनी चला आया है, दादा आजा बाबा लोग गोदना गोदत रहे, ठीक है? और उन्हीं नाती हम होई, पढ़ लिख नाय पान सुतारे मने, खाली हीरो बन के घूमी था। मना नाय लगत रहा पढ़े लिखम, तब वही ढर्रवा, वही रस्तवा पकड़े हई। जे खाए कती कुछ करे के परी कि नाय करे के परी मैया? अरे नाही भैया, कौनो बात नाय, चोरी चकारी नाय करत हौ, चार पैसा कमात हौ ईमानदारी से, नीक है। तो गोदाइ लेव आजी, जहाँ कहबू तहाँ गोद देब। हे भैया, हम तो सीता रसोइया भाई मिलन सब कुछ गोदाइ चुकी है दहिया भरे में। तो आजी, कौनो ऐसन राह बतौती ना कि कुकुर उकुर हमें ना काटे पावत, तो ना होत गौवा भरे में जाई, देखित केन चिल्लाई तुल्लाई तो क्यों ना क्यों तो गोदवाइबे करिहे शौकिया। अरे तो भैया बहुत मुश्किल है, लेकिन जाओ, किया जाने, अबहीं एक आध जनी हैं जे शौकिया जाती गोदना गोदावे, कैसन बात नाई है। और रही बात भैया कुकुरे बिलारी, तो हमरे गाँव खाली छगड़ी बकरी ढेर है ना, डेराओ ना तू, जौनिया गली जौनिया राही कुच्चा मन कहे, तौने राही कुच्चा जा बच्चा। ठीक है जी, ठीक है, बहुत बहुत धन्यवाद जो इतना कह दियो, अब हमरे डर नाई लागी। लाओ ऐसे चला जाई। वाह वाह, एक घर देखात है, एक घर का 100 घर देखात है, लेकिन चली पहले वहीं एक ठो बिटिया देखात ही है। मैं बालम वही लूंगी जो अपने पैरों पे खड़ा होने वाला, मैं बालम वही लूंगी। हे मैं बालम वही लूंगी जो ठाट बाट से रहने वाला, मैं बालम वही लूंगी जो अपने पैरों पे खड़ा होने वाला, मैं बालम। अरे बाप रे बाप, बड़ी सुंदर बिटिया है हमरे लायक। और हम तो अपने पैरों खड़ा है, ठाटो बाट से रहित है, यहाँ जूता पहने, चश्मा लगाए, बढ़िया कट्टी बूसट। लाओ बिटिनिया से कुछ पूछी। अरे बाप रे, तो भाग गई। लाओ अच्छा, जहाँ जाती तहाँ तहाँ जाई। गोदाइ लियो, गोदना गोदाइ लियो, जहाँ जहाँ कहबो वहीं वहीं गोदब, गोदाइ लियो, गोदना गोदाइ लियो। बढ़िया मस्त फैशनेबल डिजाइन गोदाइ लियो, गोदना गोदाइ लियो। काव बताई कैसे बोलाई लड़किया का, कहा सुनत डर लागत है, इतनी अच्छी लागत है कि पूछो ना। आय, अरे ई बेटहनवा का हमरे बिटियावा खड़े खड़े यहीं से लखत है। गोदाइ लियो, गोदना गोदाइ लियो, हो गोदना, जहाँ जहाँ कहबो तहाँ तहाँ गोदब, एको जगह ना छोड़ब, गोदाइ लियो, गोदाइ लियो, गोदाइ लियो, गोदाइ लियो, गोदना, गोदना, गोदना। कहो बाऊ, मने तू कहाँ से हो? तोहरे डरवर है कि नाई? देखी था ना तोहरे लाज है ना शरम ना हया। मने मनई केहू बिटिया देखत है निहारत है कहूँ खड़ा होइके तो ते दहशत मा रहत है। और तुहे देखी था यहीं से हमरे बिटिया तब से लखिया डारा था। देखो ऐसन है ना अम्मा, वो है लड़किया का हम एहनाते लखी थे कि वो लड़किया हमें आगे बहुत पसंद। आज तलुक जब से पैदा भए नजर में कौनो लड़की अच्छी नहीं लाग, उहे बिटिहनी अच्छी लाग। अरे, अरे बाऊ, हमरे बिटिहनी का करबो तू देखी के? ओकर बियाहवे नहीं कहूँ होत है। अरे बाप रे बाप, ई तो और अच्छा मौका है। अब लाओ लगे हाथ कह दी, हम तोहरे लड़की से बियाह करे के तैयार है। माता जी ऐसन है ना, हम आपके लड़की से शादी करे के तैयार है। बोलो, ई रिश्ता मंजूर है? वे जहाँ जहाँ झाड़ू लगावत ही, तहाँ तहाँ हम उनके पीछा करेन। अब यहीं, यह ठौर हेर के अब यहीं से तब से उन्हें तड़ियाई था। अरे भैया, उ कुल बात नाई है। हमरे बिटिया के बियाहवा नाई कहूँ तय होत है ना। हमें ऐसन दामाद चाही कि जौन हमरे बिटिया के इशारा पे नाचा। हमरे बिटियावा का गुलाम रहे, गुलाम। तब्बे तो इनके बिटिया के बियाह नाई कहूँ होत है। ऐसा कह दिया था यहाँ कहूँ, लड़के डराए जात हैं वैसे। का बा भैया, का सोचो समझो? अगर जोरू गुलाम बने खाए, बिटिया के इशारा पे हमरे नाचे खाए, तब तो ठीक है भाई। हमें ऐसा दामाद चाहिए, हमरे बिटिया का ऐसा मर्द चाहिए, जौन ओकरे इशारा पे नाचे, जितना कहे उतने हुए। ऐसन है ना माता जी, हमें मंजूर है रिश्ता। तब का, तब रहो, बोलाई थे अपने बिटिया को। अब ना आओ देखब ना ताओ, यही लगा रे बियाह कर देबो कर। वैसे तू करत धरत का हो बाबू, मने जिया खेले जाबो? अरे अम्मा, काव बताई तुमसे, हम अपने पैरे खड़ा है। हम गोदना गोदी थे, गोदना हमरे जतना हमरे वंश का पुरखा पुरनिया रहे, सब गोदना गोदत चला आए रहे। और हम जानत ही 15-16 बीघा के जोतार है। माई दादा के एक्के पूत हई। लेकिन तो अब जौन घर में होत चला हो का हम निभाई था गवा चल के, बुलुक तो नाय करे पान। देखो बहुत चीज देखो, पहले जमाना का कुल हेरात जात है, वरात जात है, लेकिन हम ऐसा लड़का अपने कुल में पैदा हो गए जौन पुरखा पुरने काम लइका अभी तक चलित है। होए तो तोहरे बिटिया से बियाह, पूरा देहिया गोदी डारब उनका। अच्छा भैया, तब रुक जा, बोलाई बिटिया का। हे मलवा, हे, अरे हे मलवा, हिया हे, और ये। का हो रे अम्मा, का इतने जोरे जोरे चिल्ला बोलावत रे? अरे बहनी चुपाई मारू, देख तोर बियाह हुआ कहूँ तय नाई होत बा, कहली भर तो कैसे हम बैठाए रहब। हई देख लड़का अपने पैरों खड़ा है, चार पैसा कमात है, एक्का बेटवा है, 15-16 बीघा खेत है। और यही लड़का से बहनी, यही लगा रे लाव कई दी बियाह से मोतियम होई जाए, दुआरे पे जाब अगर तो इनका बाप हचक का मंगिहे दहियाज। और तोहरे बाप के गाड़ी में बूत ना है कि है लड़को बियाह कर पइहा। ठीक है रे अम्मा, तोका जौन मंजूर है, हमहूँ मंजूर है। लड़कवा नीक लाग बहनी तो है। ए भैया, ऐसन करो ना, हमरे गाँव बहुत पुरान मंदिर हुआ। अब ही यहाँ अपने बिटिया के बियाह गौन नाय करे है कब्बो। और का बोला, अब यही का साक्षी मान के और यही लगा रही, यहीं खड़ा रहो, हम जयमाला पहनवा दिया था। जाई था दू ठो माला ले आई था हालिस। जाओ माता जी, जाओ, जल्दी करो। अम्मा जल्दी आए, बेटनवा लगा अकेला खड़ी रहब तो डर लागी। हमें तो यह लागत है लड़की नंबर एक का झगड़ालू लड़ाका बन जाती नहीं, तब एकर बियाह के होत ना है। अब हमें यही लागे से सतर्क हो जाए का और अपने बहुत बुद्धि विवेक का प्रयोग करके न कैसो घर तक लेकर चले खाए। ले बहनी, ले आन जयमाला। हाँ, ऐसा भैया, एक दूसरे के गटई में डरौल कइलो। अरे माता जी, जयमाल तो परि गए, लेकिन यह कपड़ा में ना हम ना लेके जाब अपने किहाँ। अगर यह कपड़ा में चली जइहाँ तो हमरे बप्पा हमें मार डरिहैं। तनिक साड़ी वाड़ी अगर पहनवा देतू आपन है ना, तो हमरे बप्पा सोचता कि हाँ, ब्याह के कला है, और वैसन सोचें कि कहूँ से लिहे आए। तो ये हमार कौन बड़ी बात है भैया, रुक जा, अच्छा साड़ी पहनवा के लाई था। चलो तू वहीं ठाड़ हो। आ बहनी, चल, चल साड़ी पहन ले। तमाची, तुहे दान दहेज देवे कती हमरे कुछ ना है, हलो हाई बकरी लिहे जाओ, ठो सूप। अरे बाप रे बाप, अभी बकरिया हम कैसे अपने घर लेके जा? लेकिन चलो अच्छा, कोनो बात नहीं, कोनो भी सेन के बिटिया टरका यहाँ से। लियो बाबू, पकड़ो सुपवा। और बकरिया? अरे भैया, बकरिया हुई लाई दी तो तोहरे पिछवा पिछवा जाई भैया। ठीक है, अच्छा। जाओ बहनी, जाओ बिट्टी, निकल जाओ। हाँ अम्मा, चली था, अच्छा। जाओ, ले जाओ भैया अपन लालर पावर। आओ हाली हाली। हाइल, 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 हाइल। चल रे बकरिया। हाँ, जा, निकल जा इसे तिरपट्टा उन्हीं लोग के साथ है, तोरा विदाई कर दिया। चलो बिटिया विदा भाई, छुट्टी पान। जाए दादा अपने घरे द्वारे सबके लहने धाते लागा। म्या, म्या। एक तो ई बकरी सारे राह चिल्लाए चिल्लाए, बिटिया बस ढेर तो इहे रोवत ही। मार हमार दिमाग खराब करे बा। लाओ अब अपन चाल चली। यनका बिटिया हम अपने इशारा पे नचाओ से पहले नाम टाइट कर दी। म्या, म्या। अरे चुप रे। अब काट कूट करियो बरधक आगे धरिए तुम्हें मैं, मैं, मैं करे हूँ। बकरी बाल ही दिए बब्बा। हमें ढेर बोले वाले पसंद नहीं हैं। चला पीछे हाली हाली। अरे बाप, जब ये जानवर वानवर का इतना डांटा था, जवन न बोलता ही, ना सोचे, ना समझे, ना केहू भाषा जाने, ते का इतना बोल दीन, और अपने रास्ते पाए गन के पीछे पीछे चले लागी, तो ये हमार कवन दशा करिहैं? म्याँ, म्याँ। देखो, एक दाईं डांटेन तोहरे समझ में ना आई आवत है। वह चाहती हो अब कोनो चीका उका मिले, बस वही खातिर तुम्हें बेच दी, तुम्हें हम डिवोर्स दे दिया, डिवोर्स। अगर अब ढेर गुर्रानी, चिल्लानी, पदुरानी, तो बाल दिया। आ झट से पीछे पीछे। अरे बाप, ऐसे पहले कि यही छगड़िया बकरिया वाली हालत हमार करे, ऐसे पहले हमें सुधर जाए खा। नाहीं तो वैसे कहा था तोका डिवोर्स दे दे, वैसे हमहू तिलाक दे दी हैं। मैं, मैं। लागत है तहार बदा हमरे साथे घर तक जाए के नाई है, तुहे रहियम खतम कर दिया खाए। दागिन दिए बेका जान लिहो, हम ऐसन मनई है ना कि ढेर चिल्लाए, पदुराए, गुर्राए वालन का हम बेचिन दी था या फिर जाने से मार डारी था। चल पीछे झट से आ, कहूँ राहिम कहा कि लागे लगाइन दी। अरे मोरी माई हो, ये तो हमरे माई के दिहल दहेजे का बकरी बेचा बेचा करे हैं, बाल्या बाल्या करे हैं। ऐसे पहले कि हमहू कहूँ राहिम बेच दे, हमें चुप्पे रहे खाए। के कहन नहीं सारब नचावे का भाड़ में जाए, हमें लागत है नहीं कि सारब नाचक परी। ये तो बड़ा रिसा गुस्सैला मनई मिल गए हमें। तीन चार गांव हेरत हेरत थक गन, कहूँ ढंग का छगड़ी बकरी खसी नाहीं मिली। देखो छगड़ी बकरी हेरत हेरत साइकिल के हवा हमरे खतम होइ गए। अब सुहताए भन, चली कहूँ पहले हवा भराई। मैं, मैं। अरे हे चीका, हई हमार छगड़िया हमसे खरीद लेतो तो बड़ा नीक रहा, हम कचाए गए ना छगड़ी से। लाओ, लाओ, बहुत छगड़िए हम हेरत रहन। अरे, कितने तक का दे देबो? देखो, यतना ही रोवत बोलत ही ना कि ऐसे गहई हम कचाए, 10,000 दे दियो और यही लगारे ले लियो। यही लागे हल ले लियो, या खमुन न हो जा, हमरे आँख के सामने न पड़े। बाबू, 10 नाई, 10 लाख तो नाई देखा थी, 7,000 ले लियो। लाओ, अच्छा, जौने हाथ तौने 7,000 दियो। लियो, हलो, ला दिलो साइकिल। हई लिया जा, 7,000 रुपया आपके जेब में धई देहन पैंटी के। तो ई बाबू कुछ समझ में ना आई है हमरे। ई काहे इतना जल्दी आग बेचत हो? और ई हुलिया बाना तानस तो लागत है जैसे बियाह हुआ के लौटत रहो। अरे, ऊ हम अपने ससुरारी दहेज में पान है छगड़िया। सास हमार हम ओका दहेज में दी है। हमें ढेर बोले वाले वाले पसंद ना आई है। वो खोपड़ी मुता वाला काम ना है हमार। जे केहू ऐसन कोशिश करत है, तेका राही से हटाई दी था। अब हम बहुत निश्चिंत होइ गए, हमें बड़ा सुकून मिलत है। लइ जाओ तू। ठीक है भैया, ठीक है, ठीक है। अरे बाप रे बाप, ये तो जौन कहाला उहे कराला। सहिए मा हमरे माई के दिहल दहेजवा के छगड़िया बेच डारे। अब तो बाबू हमें जैसे जैसे रखिहैं तैसे तैसे इनके साथे रहना, यह हाल हमरो करिहैं। मैं, मैं। फटाक से चलो, बकरिया तुम्हें चीन्हत ही। चीन्ह के लापत भी हमें बर्दाश्त नाहीं है। चलो, चलो, तब जल्दी चलो। निहायत बुरी बकाय रहा सार। औने पौने दाम में छगड़िया बेच के चला गए। हम्मे का, आज हम बहुत नीक मने मुँह देख के चला रहन। हमार तो ऐसे चानी होई गए, चानी। आओ, चलो, ये हमरे दोस्त का गाँव हुए। अब्बे इनसे कही तो कोनो ठोर ठिकाना देबे करिहैं। आओ लपक्का जल्दी जल्दी। हाँ, हाँ, चलो, हम पिछवे हई। चलो भैया, अब तो पहुँच गए अपने घरे। अम्मा बप्पा क बोलाई, वसे पहले हका सूप बहाई दी हम उठा। साला कचवाए दे रहा पूरी राह, हाथे में से सरक सरक गिरे, हरदम उठाई। हाय रे बाप, सुपवा के ना हाथ ना गोड़ ना मुँह, बेचारा वका उठा के बहाए दीन। वो का इनका बिगाड़े रहा? जब जौने क हाथ गोड़ मुँह ना है, ना बोलत है, ना चलत है, ना फिरत है, ना कुछ है, ना कहत है, ते का उठा के बहाए दीन? तो हम कौने खेत के मूली हुई? हम बाबू बहुत संभरी के रहा इनके साथे। लागत है लाइन पर आवत ही। हे, ओढ़े बीढ़े ठीक से ठाड़ रहे हो, हम अपने अम्मा बप्पा क बोलाई था। हाँ, हाँ, ठीक है, बोलाओ। ए आय अम्मा, ए बप्पा, अम्मा बप्पा हो, अम्मा बप्पा, अरे आओ, दुनिया का सबसे अनमोल चीज ला है, जेकर इंतजारी सबका रहा था। आओ, आओ, खुश होई जाबे, आज ऐसे सेवा होई। ई का हो? ई तो गए रहा गोदना गोदाए, तो ई सथवा के का लिया आयल है? ई तो हमहू नाहीं समझ पाए थे, पूछो। ई के हो रे बाबू? अरे बप्पा, भी हो कोनो पूछे वाली बात है? लड़िका जवान है, तो करी खाओ। जयमाला का टाइम पहने है, साड़ी पहन के मूड़े पोढ़े ही, तो अब इतनो नाहीं गेस लगाए पावत हो कि और क्या हो सकत है? तार पतोहिया हुआ बप्पा, हम बियाह कैली हन। अरे ऐसे कैसे? कहो सरऊ, हमरे दुआरे बरदेखुआ लाइन लाग है, एक थार के कहे दुई दुई थार मांगे कती हम मुँह बाए रहन, 1 करोड़ काय से दहियाज, ऊपर से दुई दुई थार, और तै लइ आए का? हे, थार तो हाथ से निकल गए हो। अरे बप्पा, 1 करोड़ दहेज कौने बला पौते हो? गोदना गोदे वाले के 1 करोड़ मिलत हो थार गाड़ी, ई तो हम पहली बार सुनेन। अबे साले मिलत या ना मिलत, हम मांगित तो सक भर मंगबे करित। अम्मा, ले चला अपन पतोहिया घरम। नाही बाबू, हम नाही ओका अपन पतोह मानब वानब। कनवा घूघुट काढ़े ठाड़ी हई। कतई नहीं घर मा हाले दिया खाए। यही लगा रे, यहाँ से तू चल दियो। अरे मने कुछ दहेज हम पाए रहो कि झूरा झार मेहरारू पाए गो तू गोदना गोदत गोदत। मिला रहा अम्मा, मिला रहा, एक ठू छगड़ी मिली रही और एक ठू सूप। हे सुपवा सार यहीं दुआरवा तक लइया है हो, और छगड़िया मनो हथवा छुड़ा उड़ा भाग ग कौनो बर। नाही बप्पा, छगड़िया बेच दिहन। 10,000 मा बिकाती रही, 7,000 मा दइ दिहन, बहुत कहे सुने। जाओ सरऊ बुरिबकऊ, कहाँ से तू पैदा होई ग रहो। अरे बप्पा, ऐस ना कहो, छगड़िया हमार बहुत साथ दिहिस, सुधरवावे में पूरा हाथ ओकर रहा। यही लागे, यही लागे तू अपन बैग बिस्तरा बान्हो, भाग जाओ से। का बैग बिस्तरा बान्हा? जैसा है तैसे जान। आओ चलो, हो 7,000 रुपया है, खर्चा पानी चलबे करी। इहो हमार बप्पा अम्मा, चाहे जय देर तक यहाँ खड़ा रहा, घर मा एंट्री नाहीं होए दिहा। हमें शुरू से पाले पोसे हैं, हम जानी थे कितने पानी में दोनों जने। घर में घुसरे नाहीं दिहा अलग, और ताना सुनाए सुनाए भर दिहा पेट, खाबू नाहीं 10 रोज खाना। तब चलो जहाँ देखा है तहाँ। चलो, बहुत ही ठा है हमरी, चलो। चलो हो, सार दबक के कनों जा कन को कहा था। अब ओकर मेहरारू के कहते हुए जौन कहे खोई, तुहे का लागे? चलो भाग के कोठरी में। दहिजरू गरे गोदना गोदत, गोदत, गोदत मेहरारू उठाए लाए। सार लागत है गोदनमा कम गोदत रहा, अपना कति लवंडी ज्यादा हेरत रहा। वह सामने वाला घर देखात हमरे दोस्त का हुआ वसरवा। देखी बोलाई है कि नाई है। ए सिंघम, सिंघम, सिंघम हो, दसऊ। ई तो उनका राशि के नाव रहा। लाओ असिल का नाव वाले को बोलाई। ए राजा बाबू, राजा बाबू हो, राजा बाबू। अरे, अरे मित्र, यार कहाँ? ओ, पहचाने ना यार, सथवा के हुआ? अरे हमार मित्र, हमार दोस्त, हमार लंगोटिया यार, हमार मेहरारू, यानी तहार भौजाई। लव मैरिज बियाह यार, कैलिहन गोदना गोदत गोदत। अम्मा पप्पा घर से निकाल दिया है। कुछ दिन अगर रहे देतो अपने घर मा तो बहुत अच्छा रहा। रहो, रहो यार, हमें कौन दिक्कत है? दोस्त दोस्त के कामे ना आई तो और क्या आई? अच्छा सुनो, हम ही अपने मेहरारू के सामने जौन जौन कहब, कुल में तू झूठो झूठ हाँ हाँ कर्यो। काहे से बाऊ हमार मेहरारू बड़ी हरहट ही, और हमार ससुइया कहे रही ना कि हमरे बिटिया के बियाह कहूँ ना आए होत रहा, तो कुल मिलाए जुलाए के उनके बिटिया मने ही हमार मेहरारुआ चाहत रही ना कि हमार ऐसन बियाह हो कि हम अपने मर्दे का अपने इशारे में नचाई। तो बाऊ ई कुल इनका महतरिया हमसे ऐसा कहिस, कहिस हम ऐसन दामाद चाही जौन हमरे बिटिया के इशारे में नाचे, हमार बिटियो इहे चाहत ही। तो बाऊ कैसो कैसो राहिम छगड़ी बकरी बहाना यार, डांट डांट वन्हन का मूड़ा धय धय न सुना सुना डरवाए लइ गई। तो ऐसन कुछ कर्यो ना हमार दोसऊ कि जौन जौन हम कहब तो झूठे झूठे हाँ हाँ कर्यो, कि जौने हमार मेहररुआ जाने कि हम बहुत धाकड़ मर्द पा हई, हमसे दबी के डेराए के रहे। ठीक है हमार दोसऊ, तू जौन जौन कहबो कुल मा हम हाँ हाँ करब, हमार कुल मा जान लो हाँ है। ठीक है, ठीक है। यार तो जानत हो, बप्पा हमरे घर से निकार दीन हमें। अब बताओ, ऐसन बाप का होई कि जौन अपने बेटवा का बियाह कइ लिया और घर मा ना हलाई दिया। हम तो कही था ना दोस्तऊ कि तू जाओ यही लादे हमरे बप्पा खतम कइ दियो, उनका समूल नाश कइ दियो, जड़े बर आइ जाए। ठीक ठीक हमार दोस्तऊ, तू जौन कहे हो वैसे होई। आओ पहले चलो घर मा, तब काम तमाम करब। हाय रे बाप, जे अपने बाप के बलि देवे तैयार है, ते हमार कवन हसर करी। हम्मे तो एकदम से अब ढेर नाय बोले क है, जौन कहिए वही में हाँ हमरो रही। आओ हो लपक के चलो, वो हमरे दोस्त के घर हुआ सामने। हाँ, हाँ, पीछे में है, आई था। सोची था ना कि अपने दोस्तवा के बपवा का अगर अकेले निपटावे जाब तो ऐसा ना हो कौनो निगाह उगाह परी जाए, पकड़ी जाई। तो लाओ काहे ना अपने दूसर के दोस्तवा बुलाई ली। हेलो, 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 न जनी कहाँ हमार दोस्तवा मर गया राजेशवा। हेलो, हेलो, लाओ राजेशवा का ना बुलाई के दिलफा क बुलाई ली। दिलपा ठीक है। हेलो, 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 का बोला वो जुरती न उठाई। अबहीं ना उठाइस हो सार। हेलो, हाँ, के है? के बोलत हो बाबू, कहाँ लग गा है? चीन्हित नाई है? अरे मर्दे, हम दिलीप बोली था। अरे दिलपा, अरे दोस्तवा, तोरे ही लगा लगावत रहन, चला, ठू बहुत जरूरी काम है। और सुन दोस्तवा, अपन स्कूटिया लिहे आए। ठीक है, ठीक है दोस्तवा, अब्बा हाजिर होई था। हम तोहरे गाँव के किनारे रहन मर्दे, यह पान खात रहन। अरे पान का मारू गोली दोस्तवा, कहू दूसरे गोली मारे चले खाओ। ठीक ठीक, निकरते है, आई था, रहो वहीं। कहाँ आई? अरे हमरे गाँव गोड़वा आ, जौन टीनवा धरा आसमानिया, और बसवा के टटरवा से छपरवा छावा, वहीं आओ। ओ, अरे तब कहाँ कितना दूर है दोस्त, वहीं रहो, पहुँची था। हाँ, आओ जल्दी। हाँ, अब काम बन जाई। अरे दोस्त, आइ गयो? हाँ, हाँ, आइ तो गए, लेकिन काम का है, कुछ समझे ना आए रहन हम। अरे यार, चलो एक जने के निपटावे क है। अच्छा, तब आओ बैठ लियो, चलो निकरो। चलो मित्र, मन, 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 मन। आओ, आओ, पक्की रोडवा पाइब तब दौड़ाए देब की। यह घरा हुए मर्दे, तो बुलाओ जोरे जोरे, देखो निकरत है बुढ़वा। अरे क्यों है, क्यों है? अरे गोदना है बप्पा, गोदना है दादा हो। अरे निकरो, सुनो हिया। आवत, आवत, वो एक ठो बूढ़ आवत। अरे क्यों हो बाबू, कहाँ से हो? देखो हम्मे ना, तहार बेटवा गोदना है भेजिन है, तुहे मार डारे कत्ती। आय? अरे इतना भागा सार हमार लड़िका कि हमरे पीछे गुंडा लगाए दीस। हाँ, कहिन हा कि हमरे बाप के काम तमाम कइ दिहो, अपने मेहरारू के सामने कहिन हा, कहिन हम जैसे कही तैसे कहो हाँ, तो जैसे कहिन कि हमरे बाप के काम तमाम कइ दिहो, तैसे हम कहेन हाँ, और उनके मेहरारू के सामने कहे हई, कहे रहे कि जौन जौन कहब तौने में हाँ हाँ करो। अरे तो बाबू, मने हम मार डारबो हो, अब हम ई कुल ना जानी था, हमार दोस्त जितना कहे हम उतना करब। हे भैया, अगर हमें मारिन डारे क है, तो एक बीरा पान ले आओ। हमार अंतिम इच्छा है कि हम एक बीरा पान खा के मरी। हे दिलफा, जा एक बीरा पान ले आ, अन्ना दे दो, खा लें। ठीक है, ठीक है, जात है। जल्दी लेके लौटियो। लाओ, ऐसे चला जाए इनके दुअरवे, कहीं से शॉर्टकट है। हे भैया, हमें ना मारो वारो, हमें मार के कुछ पाइबो नाई। देखो, अब जितना दोस्त कहा लो, उतना दोस्त सुना लो, उससे ज्यादा नाई। एक बीरा पान खाओ और चल दो ऊपर। तो मनबो नाई बाबू? नाही भाई। हे यार, सुनो, तोहरे बप्पा का काम तमाम कइ आएन। अरे मर्दे, हम कुछ समझन नाई, ई तू का कहत हो? अरे मर्दवा सामी, तू ही तो कहे रहो कि हमरे बप्पा के मारी डारो जान से, तो खतम कइ दिहन उन्हा। आज गए रहन दिलपा क लइके। अरे दादा, ये तो सही सही का मराए डारी। अरे दादा, जे अपने बाप का मराए सकत है, ते हमार कौन दशा करी? को हो यार, ई तू गजब कइ दिहो मर्दवा। तू का करे सही सही हमरे बप्पा के मार डारियो। वो तो हम झूठे कहे रहन कि हमरे मेहररुआ के सामने हम जौन जौन कहब तौन तू हूँ हूँ करियो। तू है मर्दवा, हम ही ना कहे रहन कि तू हमरे बप्पा के मार डारो यार। तू तो मारो यार, हमार पूरी दुनिया उजाड़ दियो। अरे यार, टेंशन ना लियो, कहिन मरे से पहले कि एक बीरा पान खाब, तो हमरे लोग जानी कि एन्हा मजाक सूझत है, मजाक जानत है, तो एक बीरा पान मंगाएन, खाइन, ओकरे बाद जैसे गटैया दाबेन, नसिया दबा, तैसे खतम होइ गए यार। तब तक हमहू हमार दोस्तवा भाग लिहन, तब पिछड़ के देखन तनी भर हिलत डोलत रहे, तो अपने मन मा सोचेन, ई तो बहुत बड़ा गुनाह कर डारेन। तब लौट के गएन, तो ससुइया चलत रहा यार। तब लइके गएन अस्पताल में, जुरते भर्ती कराएन और ग्लूकोज वोस चढ़ाइन और तुरंते, का बोले, मुँहा मा पंप भर के हवा डारिन, नसिया फूला और ससुइया लेवे लागे, सही है यार, अस्पताल में बाटे। और उल्टे तोहरे अम्मा से जा खबर वबर दिहन, तो अपने तोहरे अम्मा अस्पताल में पहुंची ही, हालत ठीक है। चलो, जुमा जू बैठा मर्दे, तू तो हमें पूरा मारी डारे रहो जान से। आज तो हम का बताई, एक क्षण के लिए ऐसन लाग कि जैसे पूरी दुनिया खतम होइ गए। लेकिन तोहरे अस बुरिबक दोसो ना मिला कहू। अरे तो मर्दो, हमार कौन गलती, हम ना समझ पा रहे हैं। अरे यार, तो दोनों कान से सुना करो, समझा करो, तू तो कतलिए कर डरबो कहू। अच्छा सुनो, जौन ई कुल भय ना, हमार मेहररुआ जाने ना पावे कि सही सही तू हमरे पप्पा को मारे चला गए रहो, मारी डारे रहो जान से। नाई जाने पइहाँ दोसो, तू जितना कहबो उतना होई। काव बताई हम, हमरो मेहरारू गजब ही। न जनी कौने अदनहा गोदनहा खपरे बिटिया के हाथ पकड़ाए दिहिस कि मने बताओ, हम आपन दमाद हेरी तो हेरे नाई मिलत हाँ। कहत यही जाओ दमादे से भेटाए आओ, बिटिया से भेटाए आओ। अब गाँव गढ़ी कुछ पता ही नाई है, कैसा हम आपन दमाद हेरी, के का बिटिया के हाथ थमाए दी हुए। तो उन्हें ऊपर से कहती हैं कि ढेर रोज होइगे बिटिया दमाद के नाई हाल चाल लियो, जाओ लई आओ। अब हम गाँव किनारे चार छह गाँव छान मारे, लेकिन हमार दमाद नाई मिला हमें। अरे हे भैया, तहार लाख लाख शुक्र होई, हमरे दमाद का अगर जानत हो, चीन्हत हो, तो हमें बताए दियो। अरे ऐसे कैसे कह दियो कि हमरे दामाद का चीन्हत हो तो बताई दो? ऐसे हम कहू दामाद का चीन्ही थे जौन बताई दी, इतना आसान है? तोहरे दामाद का हम का जानी? अपने गाँव मा तो तुहे तो हम पहली बाजी देखी थे, दामाद को तो बतिये दूर है। तू जब अपने बिटियो के बिहवा करे रहो तो अपने दमद क नाई देखे रहो का? नहीं भैया, अरे उहे कुल तो बतिये बगद गए। हमार मेहररुआ एक घंटा मा आनन फानन में बिहवा करके बिटिया पठाई दीस। ऐसन कवन जरूरी रहा दादा? ये हमियर का बियाह तो पहली बाजी सुनेन। अरे भैया, मैटर कुछ ऐसन रहा, हमार बिटिया बड़ी रही हरहट, और हमरे मेहरारू हमें अपने इशारा में नचावे नी तो सोचत रही ऐसे दमदऊ मिली जाए जौन हमरे बिटिया के इशारा में नाचाए। तो जहाँ कहूँ बिटिया के बियाह तय करे जाई तहाँ सिखाए रही ई चीज पहले पूछ लिहो। तो जैसे केहू सुनई बतिया तैसे कह दे, "नाई बाबू, रिश्ता नाई मंजूर है," लौटी आई। तो वैसे ऐसे बिटियावा होए लाग बियाड़। अच्छा, हाँ, तो फिर? तो फिर का बाबू, एक लड़िका रहा, ऐसे गोदना गोदत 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 हमरे गाँव तक पहुँचा, तो हमरे बिटियो कहूँ आड़े खड़ा होइके लखत रहा। हाँ, तब? तब बाबू हमरे मालकिन का है नजर परा वह लड़िका के ऊपर, पीछे से गई कही, "हे, तू हमार बिटियावा काहे लखत हो?" तो बाबू कहिस ना कि हमें तहार बिटिया पसंद आई गए। इतने में हमरे मालकिनियो खुश कि बिटिया को पूछते नाई है, और अपने गाँव की लागत है, तो काहे नाहीं लगारे बियाह कइ दी। तो यह बात रहा। हाँ भैया, तो आखिर वहू लड़िको से तो सच्चैया बताए होबो कि हमरे बिटिया के गुलाम बन के रहे के परी, इशारा पे नाचे के परी, जहाँ जहाँ बिटिया नचाई तहाँ तहाँ ओकरे अंगुरी पे नचबो। तो उ लड़िकवा लागत है कुल जानबूझ के किहिस कि ऐसे चुप्पे से कह दिहो, सच्चैया नाहीं बतायो। अरे नाही भैया, सच्चैया बताई गए तो लड़िकवा कहिस हमें कुल मंजूर है। तो तू घरे ना आए रहो, बिना तोहरे बियाह होई ना? अरे भैया, हम गल्लाही करी थे हर हर, तो वही कुल के जुगाड़ में बहरे निकरा रहन। तब तक यार चट मंगनी पट बियाह हमरे मालकिन कह के बैठ गई, बिटिया पठाई दी। अब ढेर रोज भय बिटिया खोसाती हैं तो कहती हैं, "जाओ बिटिया दमादे खोज खबर लई आओ।" अब बाबू यह जौन कुछ घर मा रहा, खाए पिए वाला चीज बोरा में भर लिया है, और रोज दमाद का हेरी था, चौथा दिन हुआ। अच्छा, ऐसे पहले तू कुछ कहो है कि लड़िकवा यह करत रहा, करते करत गाँव में पहुँचा, हमरे दिमाग से उतर गया, फिर से कहो। अरे कहे सुने से लाग रहा कि हाँ, कहूँ सुने आई है यार। अरे भैया, लड़िकवा गोदना गोदत है, गोदना, गोदना। ए, गोदना हवा? तो अरे, वो तो हमरे गाँव में आए है। वहीं एक जने है हमार दोस्त लागन, उन्हीं घरे टिका हम मेहररुआ लड़िका आपन। लागत है हेरत हेरत पहुँच गयो अच्छे जगह ही। अरे भैया, अच्छे जगह ही कहा तो कि है एक गाँव बकिए रहा। जाओ, जाओ, ऐसे सीधे चला जाओ, पश्चिम वाले मुड़ी जाओ, और उत्तर वरिया घर है। ठीक है भैया, ठीक है, चलो, बहुत खुश भयन, कम से कम मिल जाइए आज बिटिया दमाद। जाओ, जाओ, हाँ, ऐसे निकल जाओ। हाँ भैया, जाई था। एक एक सारे हाँ, हमरो बियाह ना हुआ था। सोची था, लाओ गोदनवे गोदी, कहूँ ये नहीं घर दिलदार परिवार मिल गए तो हमरो वही लगारे हाथ लाल पियर हो जाई। यही से कहा है, दुनिया जुगाड़ से चलती है, सार गोदनवा होशियार रहा। बच्चा, और भले हया, दमाद जी तुहूँ भले हया। अरे बहुत हेरन, चार छह गाँव हेरन, लास्ट गाँव यह बचा रहा। हाँ, हाँ, पप्पा, हम भले हई। जैसे तीन आखर गोहरावे, तैसे हम कहन, "हे, ई तो हमरे जैसे पप्पा बोला।" ओ, हम्मे कैसे आप चीन्ह गए, जुरते दमाद जी कहो? अरे दमदू, बिटिया बक्सतवा ठाढ़ हो तो इतनो नाई जानबा। लाओ, पप्पा, बोरवा उतरवाई दी। का रे बचवा, दमाद जी सारब नाचत हाँ, मने सुखी हयू ना तू, नचाए हयू ना अच्छे। अरे बप्पा, चुप रहो, ई सारब हम्मे नचही के नाई है, वो हमार पति परमेश्वर हुआ, हम उनकर अर्धांगिनी, हम्मे उनके इशारब नाचे का, हम उनके इशारब नाई नाचब। बच्चा, तोहरे में तना कैसे सुधार आइगा? तहार माई तो हम्मे नचाई। बप्पा, एक ठो कहावत कहा है कि सर पे पड़े वज्र मैं हल्लो। हम घर से निकरते रस्तवे भर में नाप लिए रहन कि अब हमें कैसे चलक है। बप्पा, जनता हो, मारे के आगे भुतवो भागत है। तो भुतवा अगर पहिले जान जा मनई मर कहा है, तो ओका धरबे न करे। तो वैसे बप्पा जान लियो, हम समझ गए रहन कुल रहिए। चलो बच्चा, तब तो जानो तहार जिंदगी खुशहाल है। बकिर तो हमार तो तोहरे अम्मा की सरवे में नाचक लिखा है लागत है।